राजा मोरे भीतर आवे, मुसकी छटत आवे, मुँह में बिरवा कुचत आवे हो। रानी अब तोहरा दिन नचकराई गइल, बहिनिया बोलाई लाई का। रानी अब तोहरा दिन नचकराई गइल, बहिनिया बोलाई लाई का। हमरे अड़ोस आवे, हमरे पड़ोस आवे और हमरे बूढ़ा आवे हो। राजा दुई भौरी तू ही लगावा त दुनो जने खाइब हो। रानी तोहरा दिन नचकराई गइल, बहिनिया बोलाई लाई का। वाह दुलहिन वाह, केतना नीक सोहर गायू। सही में पूरा गलिया तक सुनात तहार सोहरवा। हाँ, 4 कोस दूर रहन तब सुन लिहन कि हमार दुलहिनिया गावत ही। ए अम्मा, का करी, कब से नंदरानी का अपने अगुवरी था, अबही नाई देखाई परी। उन्हीं का अगुवरत अगुवरत एतना सोहर गाय दिहन ना कि हम खुदे नाई जानी था कि केतना गाय दिहन। सही में बस ये सोची था कि जल्दी से आ जाए और जल्दी से उन्हें हम देख लियाई, गलैया से लगाई लेई। बहुत मोह लागत है अपने नंदरानी के, बहुत मोह। भौजी, अम्मा, बहिनी, आइ गयो तू? अरे हमार भौजी, आहा, अरे हमार बहिनी, आहा। कब से रहा गुआरत गुआरत, दुई चार सोहर गाय लिहन तोरे याद में बहिनी। आहा। सोचत रहन जल्दी से हमार नंदरानी आ जाए, उनसे मिल भेटाई लेई, उन्हें गलैया लगाई लेई, उन्हें देख लेई। बहुत मोह लागत रहा तोहार बहिनी, बहुत मोह। ये जानो कैसो अपने आप के रोके रहन। काहे इतना देर लगाई दिहू बहिनी, काहे? का करी भौजी, जानत हू ससुरे में दुनिया का काम रहत है। अब बूढ़ा हमार कह धै पौती नाई कुछ, त कुल माजन धोएन, खवाएन, बनाएन, सैतन, कुल काम बूत किनारे कई के तब जानो अपन बैग पैक करन, तब जाके हम आए पाए हैं। हे भौजी, कतना जल्दी करो तो देर होइ जात है। हम सोचत रहन कि कतना जल्दी चली अपने भौजी के अपने गले से लगाए ले। बहुत मोह लागत रहा भौजी तोहार, बहुत मोह। ये देखा नंद भौजाई के प्यार, और यहाँ हमहू एक ठो भौजाई हूँ, केहू पूछत्तर नाई है। हाँ, अरे देखो के भेंट का दूना जनी रुआवत ही। सही में ई मटकी ना सबका कई का खवाए दिए ही। बुढ़िया के तो अपने कब्जा में किया ही, नंदिया के तो अपने कब्जा में किया ही, और एक तो एक भतरो का अपने कब्जा में किया ही। देव तो हमरे ई बात का लागत है कि कहूँ कई के हमरे मर्दा का ना खवाए दिए, बस देवरो कब्जा में होई जाए। हाँ, यही नाते हम अन्य परदेस से आवे नाई देत है, कही तो वही रहाओ। नहीं कौन पता है एकर दादा कौनो भरोसा नाई है, कई के खवाए दे हमरे मर्दा के अपने बस में कइले। जौन चार पैसा कमात बाटे हमें दियत है, उहो छीन झपट लिए। इसे आवे नाई देत है वो कहाँ, कही तो वही रहाओ। ए बहिनी, तार हाल चाल ठीक है ना? तू ठीक है ना? और बेटउआ कहाँ बाटे? उहे वही गलियावा में मोहरा खियलत बाटे। उ लड़का घेर लीन, बाबू बाबू करे लागिन, तभी रुकी गए। अरे, अपने ननियौरे आए हैं, खियले दिया, चार लड़का पाई गए वही। चलो बहिनी, चलो, चलो, चाय पानी, नाश्ता, खैका पानी, कुल खाओ पियो, थकी हारी होबो। चलो, गड़वा में तेलवा वेलवा लगाई देई तोहरे। चलो, बुकवा पीस के धरे हन, उहो लगाई देई। कितना प्यार है नंदा भौजाई में, हम तो यह नहीं जान पाई था। देखा, भौजाई का आगे महतारी दिखाते नहीं हमरे बिटिया का। अरे अम्मा, ऐसन बात नहीं है, तो नहीं समझ पाइबे हमरे नंदा भौजाई के प्यार। हमरे दोनों जने में इतना प्यार है, इतना प्यार है ना, जितना समुंदर में गहराई है। हाँ, सही में उतना प्यार का हम अपने मर्द से कर पाई, जितना हम अपने भौजी से करीता है। बहुत प्यार करीता अपने भौजी से, बहुत प्यार। चलो, भगवान करे तोहरे दोनों जनी का प्यार ऐसे हमेशा जिंदगी भर बरकरार रहे। अम्मा, और बतावा अपन हाल चाल, सब ठीक है? हाँ बहिनी, सब ठीक है। और तोर तबियत ठीक है ना? हैं? ठंडी बाटे इतना। अरे बहिनी, का कही, जब दुई दुई ठो पतुआ बाटिन, तब कौन हमरे ठंडी और कौन हमरे जाड़ा? वही बिस्तरवे में राखत ही, उ तो कहा कैसो चुप्पे से निकल गए हम। हाँ, कहन ला जाई गुदरी खोट लाई, अकरा में धई दे, आलू मटर होई जाए। हाँ, कुल नहीं आवे जाए देथिन, एक्को काम नहीं करे देथिन। जानत ही तारे बड़की भौजी का है, सारा काम अपने सर पे उठाए रहत ही। बहुत ख्याल हमार दूनो पतुआ हमार रखत ही, बहुत ख्याल। हाँ, हाँ, ख्याल रखबे करिहै अम्मा, अतनी नीक नीक पतुआ पाई हूँ, अतनी नीक नीक भौजाई पाए हन। बहुत खुशकिस्मत वाली है हमरे जौन अतनी अच्छी अच्छी भौजाई मिली है हमरन के। अरे छोटकी भौजी। हाँ बहिनी। नमस्ते भौजी। खुश रहा बहिनी, खुश रहा। और सब हाल चाल ठीक है? हाँ, हाँ बहिनी, सब ठीक है तोरे दुआ से। ए भौजी है, चलो घर में, हमको तोसे बहुत सारा बात बतावे का, बहुत सारा बात करे का है। चलो, चलो घर में। हाँ, हाँ बहिनी, हमहू का तोसे बहुत सारा बात बतियाए का है, बहुत सारा बात बतावे का। चलो, चलो घर में। ए भौजी, भौजी हो, ये देखा क्यों? ये हमरे आदमी ना बम्बई से एक एक रुपया, पाई पाई रुपया जहुआई का ना हमरे कति देखा हार बनवाइन ही। सुंदर लागी ना भौजी हमरे ऊपर पहिरब त? हाँ बहिनी, बहुत सुंदर लागी तोहरे ऊपर। हाँ, हम सोचत रहन सबसे पहिले ले जाब अपने भौजी का देखाई, हमार भौजी का पसंद आ जाई तो जाने सबके पसंद आए। हाँ, देखा कितना नीक बाटे ना, सही में पहिरा तो जच जाई हमरे ऊपर। ना मैं खिचड़िया का पहिर लेबा, ई नाते हम लइके आए हैं। हाँ। हाँ, हाँ बहिनी, पहिर लियो खिचड़िया का, तोहरे पर बहुत सुंदर लागी, बहुत सुंदर। ए भौजी, वैसे तुहू का जरूरत लागी ना, तो तुहू हमसे मांग के पहिर लियो। ऐसा नाहीं है कि हमरे कति हमार आदमी बनवाइन ही तो सिर्फ हमार हक है, तोहरो हक है भौजी हो। जब जब इच्छा करी, जैसे शादी बियाह भया और कोनो त्योहार के तोहरो मन कहा पहिरे का हार हबियल ना, तो हमसे एक टोक कह दियो ना भौजी, तुरंत हम दे दिया भाई। हाँ, हम नाहीं चाहे कि सिर्फ हम ही पहिरी, हमार भौजी सब ताकाए। भौजी, तोहरे ऊपर अभी हरवा बहुत सुंदर लागी। अच्छा ठीक है बहिनी, जब जरूरत लागी तो हम कहब तुमसे, ठीक है? अबही चाहवा पनिया पियो, ऐसा कुल धरा है, पीती नहीं? अरे भौजी, तुहू चाय पानी की बात करत हो, अबे तो तोसे बहुत चीज देखावे का है, बहुत चीज बतावे का है, बैठो अभी। अरे बहिनी, तहू देखाए सुनाए के बाद में देखाए सुनाए, अबे तो रहबे करे बे ना महीना खान, तब देखाए अपन अस्थिर। ए, आज पहले चाय पानी नाश्ता कराओ, खाओ, थोड़ा आराम कराओ, ओकरे बाद में पूरा दिन बाकी है देखावे सुनावे के, जाने? खा पहले ले, ये नाश्ता कर, पकौड़िया खा, चाहवा पी। अम्मा, हाँ, चुपाई मारा ना तू। हाँ, नहीं का, चाय पानी नाश्ता नहीं खाई। लेकिन इतना दिन हो गया अपने भौजी से नहीं मिले रहन, कुछ देखाए नहीं रहन, बताए नहीं रहन। इसे हम तनी भर अपने भौजी के साथे मौका दे दो भाई, हमें बोले बतुआए उनके साथे, हाँ। ई हमार बिटिया ना भौजाई से मिले के बाद खाना पानी नाश्ता को भुलाए जाली, सिर्फ एक भौजाई दे दो बस। खाई का पानी ना दियाओ, चल जाई, लेकिन भौजाई, भौजाई ना मिली ना, तो एकर बिल्कुल चली ना पाई। हाँ, बोला बतवा बहिनी, हमू जाई त तनी अपन काम वाम देखी इधर उधर। हाँ, सासू अम्मा जाओ, तू काम धाम करे का बहुत जरूरी है। हाँ, काहे से ना कि चंपरा से लेके आई ना काबू की ला, एक चम्मच खाए के पानी पी के बिस्तरा में घुसरी रही, इतना ठंडी बात है। अब ठंडी उंडी लग जाए फिर दिक्कत हो जाई, तो काम धाम जरूरी ना है करे के। हाँ, बताई देत है। ए बहिनी, का करी, उबे लागत है जियारा रिया। बिस्तरवा में ही नाते भागीला निकल के। और इतना ठंडी नाई बाटे कि हमरे जाड़ा धइली। हाँ, नहीं काई। नहीं, थोड़ा इधर उधर घूम टहर ले, मन फ्रेश हो जाए हमार। हाँ, हम बिस्तर में नहीं घुसर पाई हरदम। अच्छा, जाई था बिस्तर में रहे रहे। उबे लागत है जियारा। सासू अम्मा ना कब्बो ना सुधरे वाली ही। हाँ, जिंदगी भर से खुतुर पुतुर, खुतुर पुतुर किए रही ना, अबही भी इनका मन वही में लाग रहा था। जाए दे भौजी, उ अम्मा हुआ, बिना करे धरे ओकर जियरा नहीं लागी। भौजी हमार सुनाओ, जाना क्यों? वह भौजी, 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 भौजी जब से आए ना तब से दिमाग एकदम खराब हो गया है। हम्मा तक के पूछा तरह नहीं है। काव कहा था देखा कि अरे हरवा जरूरत लागी तब पहिर ओढ़ लिहू, हम पहिरब त जैसा तुहू पहिर लिहू, हम अच्छा नहीं लागत है कि हम पहिरिया तू ताकाओ। बड़की भौजैया तो पूछी कि पहिर लिहू, लेकिन हम्मा एक टुअक नाई कही कि छोटकी भौजी तुहू पहिर ओढ़ लिहू, तोहरो कौनो उनाई बाटे, तोहरो हक है हरवा पे। देखो ले हाल, इतनी दुई हखियाई करत ही है हमार नंदाओ। सभी मोटकी के करा धरा हुआ, नहीं नंद हमारा हुआ, भौजाई हमहू हुई, हमहू का कहती सुनती, हमहू पूछती जचती, हमारा हुआ तकती। लेकिन हमसे ना बोला थी, ना बतुआ थी, सिर्फ हाल चाल होई के जौन होई रहा। हाँ, घबरा ना मटका, जैसे हमरे साथे करत ही ना, तोहरे साथे हम कुछ बढ़ के करब। हाँ, सोचे ना वराई तोहरे। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। हाँ, सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया पहिरे हम गइली बगियवा, सड़िया पहिरे हम गइली बगियवा, गइली बगियवा, हाँ गइली बगियवा, सड़िया पहिरे हम गइली बगियवा, मलिया के इतना कष्ट उठावे के का जरूरी रहा तू हमरे लिए? ए बहिनी, ई तू का कहत हियो? रोज तो तू हमरे साथ रहत नाई हो कि जौन हम खाई तौन खवाए दे। आवत है साल खान पे, एक आध महीना कती, तो जौन हमार फर्ज, जौन हमार कर्तव्य, जौन हम कइ सकी, तौन तो हमसे ना छीनो। हम इहे चाहित है कि हम का ऐस बनाए के अपने हम नंदी के खवाए दे, जौन हमार नंदिया खुश होई जाए। बस हम इहे चाहित है हमार नंदी कौनो चीज कती तरसे ना। हाँ, हम जानित है अपने हाथे बनाओ, अपने हाथे खाए नाई जाती, से हम सोचित है हम भौजाई हुई तो हम बनाए तो हमार नंदरानी दुई चार पकौड़ी तो जरूरे खाए लिहे सोहिना के। और जौन जौन तुम्हें इच्छा करे, जौन मन कहे, तौन हमें बताओ, हम कुल चीज बनाए बनाए तुम्हें खवावे चाहित है। हमें बहुत खुशी मिलत है बहिनी, बहुत खुशी मिलत है। तुम्हें नाई पसंद है का सोहिना का पकौड़ी? ए भौजी, ऐसन बात नाई, हमें बहुत पसंद है भौजी, बहुत पसंद, तुम्हें बताए नाई सकित है, हमें बहुत नीक लागत है सोहिना का पकौड़ी। लेकिन ना, हम भौजी तुम्हें परेशान नाई करे चाहित है, हम नाई चाहित है तू बाझी रहो, उलझी रहो, हाँ, हमरे वजह से परेशान रहो, जानियो। ए बहिनी, एमे परेशान हुए वाली कौनो बात ना है, ई तो तोहरे प्रति हमार प्यार हुए, जानियो। वैसन कबो कहियो ना, हाँ, ई हम सब अपने खुशी से करित है तोहरे लिए, हम नाई करब तो तीसर केउ करी का? जे एक दूसरे के बारे में सोचत है ना, उहे ई सब करत है। हाँ, तो हमें खुशी मिलत है बहिनी, एमे कौनो बात ना है परेशान हुए वाली, जानियो। सही में भौजी, तोहरे अस भौजाई पाके ना हम धन्य होइ गएन। केतना तू ख्याल रखेलू हमरे बारे में, बहुत ख्याल रखेलू। इतना सही में अम्मा बुरा ना माने, इतना ते हमारे बारे में ख्याल नहीं रखत है जितना हमारी भौजी हमें प्यार करत ही, हमरे बारे में ख्याल रखत ही। सही में बहुत खुश हैं जौन हमें तुम्हें भौजाई के रूप में तू हमें मिली, बहुत खुश हैं भौजी, बहुत खुश। और हम भगवान से मनाइब कि तोरे जैसन भौजाई हमें हर जन्म में मिले। सही में तू भौजाई ना हो, बहिन से भी बढ़ के हमें मानत हियो। इतना हमें आपन का मानी जितना तू हमें इतना मानत हियो भौजी। सही में बता नहीं सकित है कि हमरे लिए तोहरे प्यार ही सही में खुदा के करिश्मा हुआ। अरे बच्ची, काहे रोवे लागी हो? हमार बच्चा ना रोवा, रोवा ना। तोहर भौजाई और तू हमेशा साथ रही। हाँ, हम भगवान से मनाइब, ई दोनों जने के कब्बो ना बिछाड़ू। हर सात जन्म में जितना जन्म मिली, हमेशा भौजाई और ननद के रूप दिहु दोनों जनी के। हाँ। हे बहिनी, ऐसे तू रोइबू ना, तो तोहर रोवाई हम देख नाई जाई। बहिनी चुप आ जाओ ना, अब हमहू रोवे लागब तोहरे सथवा ना। तू ई तसलवा में अब बाढ़ आ जाई, बाढ़। हाँ भौजी, नाई रोई, ठीक है, लेकिन ये जानो, चले जाई तो ससुररिया तो तोहर बहुत याद आवत है भौजी। उतना केहू के याद नहीं आवत है जितना तोहर याद आवत है भौजी। ए भौजी, पैसा से गरीब है, लेकिन दिल के बहुत अमीर है भौजी। हम तोहरे कती कुछ ला नहीं पाएन, लेकिन जब भगवान हमरे दे दिए ना, तो सही में भौजी हम तोहरे कती जरूर कुछ ना कुछ खरीद के दियब भौजी। बहुत मोहाइला भौजी तुहे, बहुत मोहाइला, दिल से ज्यादा मानीला तुहे हम। बहिनी, हमें तोहरे लिए ना तोहार प्यार ही काफी है। और तू तो हमार छोट ननद हो, हमें तुहे देख चाही, तू हमें नाई जानू। तोहार प्यार ही हमरे सबके लिए बहुत काफी है, बहुत ज्यादा जानू। अब ऐसन बात बोलियो ना कब्बो। हाँ, जब कब्बो बड़ी होई कब्बो जन्म में, तब हमें दियो लियो। अब भाई हम बड़ी हैं तो हम दियब बस। हाँ ठीक है भौजी। जब मटका कराए खवाई हो, अपने बस में किया हो, तो काहे ओकर जियरा ससुरे में लागी, तोहरे ओर लागी ना। इतना तो भतारे का प्यार नाई करी जितना भौजाई के मोहात ही। ए भतार काढ़ो। देखा ले हाल, ई बुढ़ंचिया नाई कुछ सोचत समझत, लेकिन हमें साफ दिखाई पड़त है। कौनो बूटी सुंघाए बाय, जैसे लकर सुंघावे, लड़कवन का बुटिया सुंघाए के लेके चला जाली, ऐसे ही ई अपने नंदिया का बूटी सुंघाए बा, बुढ़िया का बूटी सुंघाए, सबके बूटी सुंघाए के अपने बस में किया बा मोटकी भैंसिया। इनके जल्दी कुछ उपाय लगावे के परी हम्मे। नहीं, देर लगाइब ना तो ज्यादा देर हो जाई, और ये हम बर्दाश्त कर ना सकित है। कुछ तो ठिकाना करे के परी इनका दोनों जनी के। इनका दोनों जनी के बीच में ना हम दीवार खड़ा कर दिया ना तो हमरहू नाम छटका नहीं। ऐसन दीवार खड़ा करब ना, ऐसन दीवार खड़ा करब कि उ तूरे नहीं टूटी। एक दूसरे के ना शकल नहीं देखे के सोचिहैं ये दोनों लोग। बस उस समय जल्द ही आए वाला है। ए छटकी, का सोचत विचारत है? हम यहाँ लपियट लपियट दीथा वारिया धई दे, उससे जी जाए चुलिया पे। कुछ ऐसे मसाले लगाई के छाने देबे, काहे कि हमरे बहिनी के बहुत पसंद है, और कुछ उससे के धई देबे। कहाँ खोई है? सुनात है तोरे? हाँ जीजी, सुनात है। धरी था, रुकाओ। अरे वाह, कहा तो हमारे नंदरानी बूढ़ा का नाई दी ई हरवा, ई मरिया में रखे कती, आ नाई बूढ़ा ताला मार के रखती। कहा तो अपने बेगवे में धरे रही गई, जिससे हमार रास्ता ना और आसान होई गए। अब ये का हम आसानी से कहूँ ना कहूँ ले जाए के छुपाए सकीता है। सारा इंजाम उ मटकी के ऊपर लगाए सकीता है। बहुत घमंड है ना, बहुत गुमान बात है अपने बड़की भौजी पे। वह घमंड हम ई नंदरानी के तोड़े चाहित है, उनसे नफरत कराए चाहित है, नफरत। जैसे सिर्फ हम्मे प्यार करिए, हाँ, सिर्फ हम्मे पूछिए जचिए, सिर्फ हमें अपन भौजाई मनिहैं। फिर ना मोटकी भौजी के ओर तकिहैं नाहीं तकिहैं। हाँ, बस जल्दी से ई काम कइ देई, ना केहू आ जाए ना तो हमरे किए कराए पे पानी फिर जाई। हम मोटकी से दूर करे चाहित है ना, फिर हम दूर होइ जाब। हाँ, नजर में आइ जाब तब। ला हाली से ले जाए के ऐसन जगह ही छुपाए देई, ऐसन जगह ही छुपाए देई ना, फिर केहू वहाँ तक पहुँच ना पावे। हाँ। ई झोरवे में धरे हन, केहू आवे जाए, निकाल लइ जाए, नाय ठिकाई। तो लाओ हरवा अम्मा का दे दे, अलमरिया में बंद करके धइ दिए, जैसे हम खिचड़िया के पहिर लियबे, नाय तो नाय सही पड़ी जानत हूँ। केका हम कह पाए कि के निकारिस, के नाय निकारिस, नाय ठीक रही, हरा भरा जाई। इतना खून पसीना गिराए के, इतना हमार मेहनत करके हमार मर्द हमरे लिए हार बनवाइस इतना प्यार से, तो हिफाजत करे के भी हमार फर्ज बनत है, एका हिफाजत से रखी। अरे, ये हमार हरवा कहाँ चला गए? यही में तो रखे रहे रे हरवा। हाँ, कहाँ चला गई हमार हरवा? अरे दादा रे दादा, कुल छानबीन डारेन, ये कहूँ देखात नहीं बाटे। अब वही कलिया इन धरे भौजी के देखाए के। कहाँ, कहाँ चला गए हमार हरवा? कहाँ चला गए? अरे मोरे मैया हो, अरे राम हो, ई का होई बा? हमार हरवा कहाँ चला गए दादा? अरे दादा, अरे दादा, हम लुट गए, बर्बाद हो गए। कहाँ चला गए हमार हरवा? अब हम का जवाब दियब अपने मर्दे का? अरे राम हो। अरे बहिनी, का होइगा? का होइगा हमरे नंदरानी के? काहे मुड़ा पटक पटक रोआवत ही? ई का होइगा? बहिनी, का होइगा? का होइगा? काहे ना इतना रोआवत ही चिल्ला चिल्ला? का होइगा बच्ची? का होइगा बता? बहिनी, का होइगा? तोरा ससुरा से तो फोन ना आया रहा? तोर बुढ़िया उढ़िया मर गई का? हाँ? ए बिट्टी बता, बता, हमार जरा बहुत छोटका होइगा बच्ची, का होइगा? का होइगा हमार बच्ची? हे हमार नंदा, का होइगा? बता, बता बहिनी। ए भौजी, जौन हरवा तुम्हें देखाए रहे लाई के, जौन हमार मर्दा बनवाए रहा, इतना खून पसीना या कई के, वे हरवा हम बेगवा में धरे रहे, नाई मिलत भौजी, इतना हेरेन नाई मिलत, कहाँ चला गए भौजी, कहाँ चला गए हमार हरवा? अब हम अपने ससुरे का जवाब दियब? अब तो हमें घर से निकाली हो जाई रे दादा। हमरे मर्दे का मेहनत पे पानी फिर गए भौजी। कहाँ चला गए? ई बेगवा में के हमार हरवा कहाँ चला गए? हरवा गायब होई गए? हाँ, ई का कहती बहिनी? हरवा कैसे गायब हो सकत है? वो घर ही नहीं की। अरे बहिनी, तोका देखान नहीं हुआ, यही में हुआ ही, ई बेगवा में जानी। रुक जा, हम हेरी थे, हम हेरी थे, देखी तो कहाँ है, कहाँ नहीं है। यही में हुआ ही, कहूँ नहीं गए हुआ ही। रोओ ना, रोओ ना हमार बच्ची, ना रोओ। भौजी, हम कुल देखेन, कुल छानेन, ना विश्वास हो, अपनो देख लिया, लेकिन हमार हरवा नहीं बाटे, नहीं बाटे हमार हरवा बेगवा में रे दादा। तो सही बेगवा में नहीं है। कहाँ चला गया हमरे नंदरानी का हरवा? कहाँ चला गया? अभी कलिया देखावत रही, आज है ये नहीं है बेगवा में। आखिर कहाँ चला गए? अरे बच्ची, हमें नहीं दे पावत रहे, अलमारी में ताला मार देते हैं। कहाँ चला गए? कौन उछिंदा होई गए बिटिया का हरवा लूट ली? अरे मोरे मैया हाउ, हमार बिटिया का कही अब ससुरे में जाए के? ये कहिए नहीं ससुररिया वाले कि नैहरा में जाए के दई आइस हरवा, लुटाई आइस। अरे दादा, अब का हुआ? इतना बड़ा लांछन लाग गया हमरे बिटिया के ऊपर, इतना बड़ा लांछन हमरन के ऊपर लाग जाई रे दादा। हम तो कहूँ के नहीं रह गए। हमरे बिटिया पे ठारी कैसे लागी? इतना महंग के हार रहा, इतना महंगाई के। अरे मोरे माई हौ, अब केहू बस के नाई बस सोना चांदी खरीदे के, कैसे तो दमाद बाऊ बनवाए रहे हमरे बिटिया का। अरे दादा रे, कहाँ चला गए? कौन चोराई लिहिस? कौन उछिंदा होई गए हमरे बिटिया के हरवा पे? कौन उछिंदा होई गए? ए बहिनी, ना रोआ, ना रोआ बहिनी, जरूर तोहार हार मिल जाई, ना रोआ, परेशान ना रहा बच्ची, भगवान सब ठीक कइ दिहे, ऐसे रोए काम नाहीं चली, नाहीं चली काम। बच्ची चुप होइ जाओ, चुप होइ जाओ, तबीयत खराब होइ जाई तोहार, ये हमार बच्ची चुप होइ जाओ। हे बाबूजी, कैसे चुप होइ जाई? अब हम काव कहब अपने ससुरारी में, काव कहब? अरे दादा, हमें तो सोच के डर लागत है। अब हम का करब? ना का हम लइके आए नैहरवा में, वही धई के आए होते तब ठीक रहत। कि हमरे हरवा पे डाका पड़ी के दादा। या बहिनी, लियाओ, खाए लियाओ। ना काल साँझी खायो, ना सुबेरे खायो। हे बहिनी, लियाओ, खाए लियो बहिनी। दो तीन टाइम होइगा नाई खायो हमार बच्ची। खा लियो, लियो, खा लो, खावा दुई कवर। नाई बाबूजी, हम कुछ नाई खाब, हम पानी तक नाई पियब, जब तक हमार हार नाई मिल जाई। उ हार लिया रही तब हमरे सास पे तनी भर मना में खुटमुट होइ गया रहा कि देखा, मेहररुआ कत्ती बनवाए दीस और महतरिया कत्ती नाई बनवाइस। अब जब जान पइया ना कि मेहररुआ ले जाए के नैहरवा गवाए आइस, तो हमरे ऊपर काव भीजी। उनके सब हमरे साथे कुछ भी कह सकत है। हमार आदमी एक चट्टी नाई कुछ कहे, लेकिन हमरे घर वाले हमें घर से डरिया दी है। या भौजी, तू ना जानत हो, हम बड़े दुख में होइ गए भौजी, बड़े दुख में। उ हार हमरे लिए कितना जरूरी है, वो सिर्फ हम समझ सकित है और केहू नहीं। बहुत बहुत जरूरी है उ हार हमरे लिए, बहुत जरूरी। अरे दादा रे दादा, हम का जवाब दिया भाई, का जवाब दिया? बता से हम ये बतिया खाए जात है। कहाँ चला गया आखिर हमरे बहिनी का हरवा? कि ये ले लिहिस? आखिर घर में के कहाँ जा सकत है? जब तक ये नाई कुछ खाइए तब तक हम नाई कुछ खाब। दो तीन टाइम से हमहू भूखे ही, इनहू भूखे ही बेचारो। हमहू पानी नाई डाले अपने मुंह में। हम कैसे खा सकित है? हमार नंद कुछ खावे नाई करी और हम खाए के बैठी? नाई, जब तक हमार नंद रानी कुछ नाई खाइए तब तक हम कुछ नाई खाब। हाँ, उ हार तो हम हियर निकालब, चाहे जहाँ होई, चाहे आसमान में होई, चाहे पाताल में होई, कहूँ से न कहूँ से हम हार ढूंढ के रहब। हाँ। आखिर घरा में के कहाँ जाई? घरा नाई खाई लेई, कहूँ न कहूँ हार जरूरे होई, और हम वहाँ तक पहुँच के रहब, पहुँच के। जानित हमरे नंद रानी पे काव भीजत होई, हम समझ सकित है। हाँ, काहे से अगर ससुरे में ये हरवा हैरान होत ना तो उतना तकलीफ ना भय होत, जितना नैहरे में ये हरवा हेराई के उनके ऊपर दुखा भीजा है। हम समझ सकित है बहिनी, तू चिंता ना लिया, हम उ हार तक पहुँच के रहब। हाँ, हम उ हार हियर निकालब, चाहे जकरे पास होई, चाहे जहाँ होई। बस अब हमहू प्रण ले लिया, जब तक उ हार नाई मिल जाई, हमहू अपने मुंह में पानी नाई डालब। हम और हमार नंद दोनों जने साथे पानी और खाना खावा जाई, चाहे जहाँ होई, हम अब उ हार तक पहुँच के रहब। हाँ, आइत है हम। हाँ, हाँ, जाओ, जाओ, मटकल जाओ, अब मिल जाई। ऐसन जगह ही छुपाए ना कि तू का, तार आत्मा वहाँ ना पहुँच पाई, यह जान लिया। देखा ये हाल नंद रानी, जोने भौजैया कितना मानत महात है ना, देख लान कई करतूत। हमरे सब इतना रोइत गाइत बिलखित बैठ के, तोहरे भौजाई के सिर्फ खाए के देखाता है। थरिया लेके घूमत ही, खाना खात ही, पानी पियत ही, उन्हें तो जैसे कौनो फर्क ही नहीं पड़ा हुआ दादा। यहाँ हम्मे देखो, तब से एक बूंद मुंह में पानी तक नहीं डाले, तोहरे साथे साथे बैठी है। और इन्हें देखो, हमरे जेठानी के थरिया लइके घूमत ही, खाए पे उतारू ही खाए पे। हाँ, सोचत ही का पाई का भर ले। एक दिन ना अपन पेट नाई बंद कर सकत ही, सुखे नाई ऐसे मोटान है। अरे दुख दर्द समझती ना तो जुरान खंडी भई होती हमरे ऐसे, लेकिन उन्हें का फर्क पड़त है, चाहे केहू चीज हैरान हुए चाहे रह गए हुए, का फर्क पड़त है उन्हें? फर्क तो सिर्फ हम्मे पड़त है बहिनी, हम्मे। हाँ। केतना हियरत ही मटकी उ हरवा, लेकिन हरवा ऐसन जगह ही छुपा है ना कि तू सात जन्म हेरबो मटका तो ना मिली उ। हाँ, बस एक बार हमार मिशन पूर होइ जाए और हमें कुछ नहीं चाही, बाकी हम जेवर पात के लोभी नाई ही। हाँ, ई हमार देवरनिया कहाँ जात बाटी? आखिर हम नाई लिहन, बूढ़ा तो लै नहीं सकत ही, उनके बिटिया हुए। और देवरान के हमरे मुंह पे सिकंज नाई बाटे। तनको उनका दुख तकलीफ नाई है कि हमरे नंदिया के हरवा हराई गा है। और ये जात कहाँ है ये? तनी नहीं पिछुआई तो। हम नाई कही थे कि वो नहीं लिए ही, लेकिन का करी, घर ही में के जब गायब होई गए तो सक्का सबके ऊपर आ जाता है। तो हमें देखे तो परबे करी कि आखिर ये एजनिया कहाँ जाता ही। हाँ, थोड़ा अपन सक्का मिटाई ले। ऐसे हमें साम दाम दंड भेद सब कुछ लगाई कही हमें वो हार तक पहुँचे है। बस एक बार हमें हार मिल जाए, हमरे नंदरानी का दुख तकलीफ मिट जाए। हम उन्हें इतना तकलीफ में नाई देख सकित है। हाँ, हमार नंद नाई हमारे बिटिया से भी बढ़ के ही। इतना का अपने बिटिया के मोहाई जितना हम अपने नंद के मानिता है। हाँ, तो हमें वो हार कहीं से ना कहीं से खोज के जरूर निकाले है और हम जरूर वहाँ तक पहुँच जाब, हमें विश्वास है। ई का, छटकी कहाँ चली गई? ई वरिया तो आई ही, कहाँ चली गई? देखात नाई बाटी कहूँ। अरे वाह, अरे अरे भाई, अरे दादा, अरे दादा, ई हरवा यहाँ कैसे पहुँचा? आओ, आओ हमार नंदरानी, ए बूढ़ा, आओ देखो, देखो हम अपने मुँह से कुछ कहे नाई चाहित है, जौन होए तौन सब अपने आँखी से देख लियो। आओ, आओ दोनों जनी। तू भौजी। अरे बहिनी, देखा तहार ना हम दुनो जनी का बलाइ के लउते, तो तू पकड़ातिउ नाई। आज तोहार सच ना, ई दुनो जनी के सामने कब्बो ना आ पावत कि जेका इतना प्यार करत रहिउ, जेका इतना मोहात रहिउ, जेकरे ऊपर अपन जान निछावर करत रहिउ, तही के तू लूट लिहिउ। ई का कहत है छटका? हाँ, हाँ, हम काहे केहू का लूटब? हाँ? ई तो हम हेरत रहन, खोजत रहन, खोजत खोजत आए निहरिया, तक तो हमें ई हरवा मिला, तो हम लइके आवत रहन बहिनी के लगा। जा दुलहिन, एतना भरोसा करत रहन तोहरे ऊपर, ना जाने रहन कि ई हार तोहरे नजर में गड़ी गए रहा। ई कहत रहन कुतियावा से, कहत रहन ना कुछ देखा सुनाओ, आखिर नजर गड़ी गए ना, लूट ली तही का। इतना रवाई से, इतना रवाई से मटकी हमारे बिटिया का, चार रोज से हमार बिटिया ना पानी, ना खाना, ना कुछ मुंह में कौर नहीं डालिस ई दुख के पीछे। और ये लूटे बैठी रही, देखा, जमीनी में गाड़े रही, जमीनी में। बतार काटा नहीं का, शर्म नहीं लाग? अब तो हमार बिटिया तुम्हें मानत जानत रही, भौजाई से बढ़ के मानत रही, आ तू इतना बड़ा सिला दियो का? अम्मा, हमार विश्वास करो, एमे हमार कौनो हाथ ना है अम्मा, कौनो हाथ ना है, बल्कि अभी हेरत रहन, खोजत रहन, और खोजत खोजत यहाँ तक पहुँची हन। हाँ बड़की जीजी, अब तो सच्चाई बोल दिया, अब काहे झूठ बोला थी? अरे झूठ वो मनई बोला जो देखे ना होए अपने आँखी से। हमरे सब सरासर देख लिया गया का दूध है का पानी है, आ तू तब्बो झूठ बोला थू। शर्म करो बड़की जीजी, चुल्लू भर पानी में डूब के मर मराई जाओ। जा, आज तो हम तुम्हें अपन जेठान, अपन दीदी कहत, हमें का कहे अपने आप का ना बहुत छोट महसूस हुआ था, बहुत छोट है। ए नंदरानी, बोला कुछ, काहे नहीं कुछ बोलती हो? हाँ? बोलो, तहार जानत नहीं, तहार मान, सम्मान, इज्जत, कुल तहारी हार में रहा। और सब कुछ छीने झपटे तहारी बड़की भौजी बैठी रही। काहे नहीं कुछ बोला थी? बोला, गरिया मारा। ए नंदरानी, बोलती नहीं? हाँ, हाँ, छोटकी भौजी, गरियाई मारब, बोलब, सब कुछ करब, लेकिन बड़की भौजी का नहीं, तू है। हाँ, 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 मैं? ई का कहत ही? हाँ, सही कही था। ई हमार भौजाई ना हमरे लिए जान दे के तैयार ही, जान। तो ई हमार जान कब्बो नाई निकरी है, कब्बो नाई। हमें इनके ऊपर पूर्ण विश्वास है, परम विश्वास है, अनंत विश्वास है इनके ऊपर। ए बेटी, हम पगला गला गए का? अरे ये छोटकी पतोहिया हमरे सबके यहाँ तक लाई थी, नहीं तो हमरे सब ना यहाँ तक कब्बो ना पहुँच पावा जात। यह लाई और यही के ऊपर ते इतना बड़ा ते इल्जाम लगावत है। अम्मा, ये नहीं लाइन और नहीं के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाई था। पूछबू नहीं काहे? काहे, काहे बहिनी? काहे ऐसन करत हो रे सतवा? हाँ? काहे कि ना हम अंधी नाई बाटेन भौजी, हमें सब कुछ दिखाई पड़त है। केकर प्रण हमें दिखाई पड़त है और केकर खुशी दिखाई पड़त है। ई चार दिन के अंदर ना हम सिर्फ रोवत रहे, लेकिन हमार नजर सबके ऊपर रहा। हमारी बड़की भौजी ना अपने मुंह में ना एक अन्न डाली, ना एक बूंद पानी डाली ही। जब हम डालब तब्बे ये डाली है। और तू है भौजी, देखे हन बढ़िया से बिछाए के बढ़िया से खाना पानी सजाए के खात रहियो, और तू हमसे का कहत हियो कि हम ई खाना नाई खाही, एक बूंद पानी नाई पियही। और तो और ई छोड़ो, उ तो जानो कोनो बात नाई है, खाओ पियो आराम करो, हमें कोनो दिक्कत नाई है। लेकिन ना हम तुहे तोहरे महतारी से ई बतवा तो सुने हन कि हमें उचित ठिकाना पे लगाए दिए ही। ऐसा लगाई ना कि वहाँ तक मोटकी का जौन आत्मा बाटे ना, उहो नाई पहुँच पाई। तो हम समझ गए कि ये कौन चीज के बारे में बात करा थी। बस सिर्फ हम शांत रह गए कि कुछ ना कुछ ऐसन बात बाटे घर में, हम उ जड़ तक पहुँचा चाहित है और ई जड़ तक दूसर क्यों नहीं, तू ही आज हमरे सबके पहुँचाई दिहु। हाँ, आखिर काहे, काहे छोटकी भौजी, काहे ऐसन करियो? काहे ई सब कारनामा अपने कई का ओई बड़की भौजी पे इल्जाम लगाई दियो? काहे? बोला। आई रे मोरी मैया, ई कुल सब कुछ करा धरा ई छोटकी के हुआ है? अम्मा, ई छोटकी भौजी के हुआ है। एमे बड़की भौजी कौनो हाथ ना है, हमार बड़की भौजी निर्दोष ही निर्दोष। सच्चाई उगल देवा छोटकी भौजी, ना हम पुलिस बुलाई। उगल दे सच्चाई। ए बहिनी, हमें माफ कर दियो, हम माफ कर दो बहिनी, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। तोरे सब का प्यार हम नहीं देख सजानी से इतना बड़ा हम कदम उठा लियन। हम चाहत रहे सिर्फ तू हमें मानो जानो, हमें भौजाई समझो, हमसे प्यार दुलार करो। बड़की जीजी से नहीं, तोरे दोनों जने के बीच में हम दीवार खड़े करे चाहत रहे, हम नफरत करावे चाहत रहे। हमें माफ कर दो, माफ कर दो बहिनी, माफ कर दियो, बहुत बड़ी गलती हो गई हमसे, बहुत बड़ी। तोरे सबके प्यार देख के हमें बहुत जलन होत रहा, बहुत जलन। हम चाहत रहन सिर्फ हमें तू अपन भौजाई मानो। इसे हम इतना बड़ा कदम उठाए लियन, बड़की जीजी के चोर घोषित करे चाहत रहन कि तू उनसे नफरत करो, तो सिर्फ हम रह जाब, तो हमें सिर्फ प्यार करबो, तू हमें का अपन भौजाई मनबो। माफ कर दो, हमें माफ कर दो। ए भौजी, तू नाहीं जनती हो, ई बड़की भौजी हमरे लिए, हमरे जिंदगी में का मायने राखत ही। हम तुहू का प्यार करी त भौजी, ऐसा नाहीं बाटे, लेकिन बड़ी भौजाई हुए ना, उनसे कुछ ज्यादा हमें लगाव होइ गा है। वो इतनी अच्छी ही ना, इतना हमसे प्यार करती ना कि हमहू उनसे प्यार करे के अपने आप का नाहीं रोक पाइत ह। दिल तो अपने बस में हुवत नाहीं है। हाँ, प्यार सबसे होइ जात है, ऐसन कुछ नाहीं है। प्यार तुहू से करीत है, प्यार बड़की भौजी से करीत है, प्यार अम्मो से करीत है, लेकिन कुछ बढ़ के ही बड़की भौजी से होइ गा है। काहे कि बड़की भौजी हमार बहुत दिल का साफ ही, बहुत नेक इंसान ही, बहुत अच्छी हमार बड़की भौजी, बहुत अच्छी ही। ई इतना बड़ा कदम उठावे सोच नाहीं सकत ही सपना में, करिहैं का। वो हमें बहुत अपना मानत ही, बहुत हमें दिल से प्यार करत ही। तू नाहीं समझ पइबू छोटकी भौजी, तू नाहीं समझ पइबू कि बड़की भौजी हमें कितना प्यार करत ही। समझ गयन बहिनी, समझ गयन और देखो लिहन कि तोहरे दोनों जने में कितना प्यार अटूट बाटे, कितना विश्वास बाटे एक दूसरे के ऊपर। आँखी से देखू तब्बो विश्वास नाहीं करू, और ये विश्वास ही सच्चा प्यार है। अगर एक दूसरे पे भरोसा करत हो ना सच्चे दिल से, उहे प्यार है। आज हम जान गए बहिनी, जान गए ना, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी। तोहरे लोग के हम बीच में दरार पैदा करे चाहत रहे, हमें माफ कर दो, माफ कर दो हमें। जा छोटका, तू हमें गिरावे के चक्कर में तू खुद इतना गिर जाबू, हम नाहीं जानत रहे। हम तो तू के अपन बहिन से भी बढ़ के मानत रहे, लेकिन तू इतना बड़ा हमें तकलीफ दे देबू, हम नाहीं समझ सकत रहे। ए छोटकी भौजी, माफी हमसे नाहीं, माफी हमरे बड़की भौजी से मांगो, वनही माफ करिहैं, उनका रूह हमार रूह एक है। अगर वह माफ कर दी तो हमहू माफ कर दियब। उनके ऊपर कितना ठेस लाग हुई, वो नहीं जान सकत ही, और दूसर केउ नाहीं जान सकत है। इतना बड़ा तू उनके ऊपर भद्दा इल्जाम लगाए दियो, हाँ? उनके हाथे में जेवर पकड़ाए दियो। माफी हमसे नाहीं, माफी अपने दीदी से मांगो, दीदी से। दीदी, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई दीदी, माफ कर दो हमें। आइंदा ऐसन कबो गलती नाहीं होई, तोरे सबका कबो नाहीं देख के सजा हम हमेशा प्यार मोहब्बत से रहब, एकता से रहब। हमें माफ कर दो दीदी, माफ कर दो। छोटकी उठ, तोका तोरे गलती का एहसास होइ गया, ये बहुत काफी है हमरे लिए। का नाहीं है, सुबह का भूला शाम का वापिस आ जाए, तोका भूला भूला नाहीं कहा जात है। तोका अपनी गलती का एहसास होइ गया, हमें कुछ नाहीं चाहिए। चल, चल घर में चल। देखी छोटकी भौजी, हमरे बड़की भौजी का दिल कितना बड़ा है, ऐसे होती भौजाई। हाँ। दुल्हन, वह भर नाहीं माफी मांगी, माफी हमहू तोसे मांगब। हमार बिटिया चट्टी ना विश्वास करी तोहरे ऊपर, लेकिन हम तुरंत विश्वास कर लियन कि तू ही चोराई बाबू। माफ कर दे, हे दुल्हन, माफ कर दे हमें। का करी, बूढ़ बुजुर्ग बा, इतना दिमाग नाहीं काम करत है, अपने बिटिया के दुख देख नाहीं गए, इसे हम आन्हर होइ गए। हमें माफ कर दे दुल्हन, माफ कर दे। ए माई, तू कैसन बात करत हो? चाहे जे जौन देखी ना तौने विश्वास करी। ई तो हमरे नंद के प्यार है जौन वो विश्वास नाहीं करी। लेकिन अम्मा, चाहे जे हो तो विश्वास कर लेत कि हम ही चोराए हन। तू हमसे माफी ना मांगो अम्मा, तोहार हाथ ना माफी मांगे कती नाहीं, आशीर्वाद दे कती बना है। हम भगवान से ये मनाई कि हर जन्म में हमें आप जैसन महतारी और आप जैसन ननद और हमें छोटकी जैसन देवरान मिले। हम बहुत खुश हैं तोहरे सबके साथे, बहुत खुश हैं।